मैया के माथे पे टीका सोहे, मैया के माथे पे टीका सोहे, बिंदिया में लाल जड़ी, अंगन मोरे होए निकरी, मोरी अम्बे दयाल भई, अंगन मोरे होए निकरी। 9 दिन के नवरातम कैसे बीत गा, पता ही नाहीं लाग, न भूख न पियास। लेकिन यहाँ अब विदाई के दिन आइगा, हमार माता रानी के विसर्जन के दिन आइगा। जियरा घबरात है, जैसे लागत है केहू आपन चला जात है। एक मइये जी तो वहाँ जेकरे सहारे हमार जिंदगी कटत है, हमार केहू नाहीं है। नैहरे में महतारी ना रहि गए, ससुरे में सास नाहीं समझत। अबे कौनो न कौनो विधा कलियास कइ देइहैं कि पूजा पाठ न करा। आज हमें पूजे का है कन्या, आज हमें हुआमी करे का है। देखा सर सामान मंगाई के दिया थी कि नाहीं देती। हमरे कुछ ना समझ में आवत कि माता रानी हम का करी। ई नाहीं है कि हमार मर्द नाहीं कमात है, कमात है, धमात है सब कुछ, लेकिन का मजाल है कि 100-50 दइ दे, 1000-2000 के तो बात ही दूर ही। घर के काम करी, बनाई खवाई, कबो भये बियाहे साड़ी कपड़ा जौन के चूड़ी तरकी कहि दे तो ओका दवा देइहैं, और कुछ नाहीं। हमरे नाहीं समझ में आवत है कि हम काव करी। मटका, ए मटका, ए मटका, हियाँ आवा। हे भगवान, बूढ़ा हमार काहे का बलावत यहाँ? जरूर कुछ न कुछ अड़ंगा अटकावे खातिर बलावत हइये। इनका पूजा पाठ नाई भावत, इनका हमारे नवरातम रहब नाई नीक लागत। कहत ही घर के कुल टहली रुकि जात है, भारी भरकम काम नाई करतू, कौनो मेर बनवत खवावत, झाड़ू चौका बर्तन करत हूँ। ए पूजा पाठ में तनिको इंटरेस्ट नाई लेती। जाई देखी, नाई मूड़े के बार बिनि डरिहैं। हैं, कौनो आसान नाई बाटी। अपना न करे, हमहू करुआ के, वह वाला हाल है। लेकिन का करी, अब महतारी यही तो कुछ कही ना सके। जब मंदिर के महतारी के पूजा पाठ करत ही, घर वाली नाराज रहे तो ना अच्छा। पूरे गाँव वाले आपन गेहूँ काट लेहे, चटकिलिया वटकिलिया काट के फिट कइले। हमरे जनी पताहरानी यहाँ नवरातम भूखी रहम लागी। आए दिन बहाना कइले हैं, हमार तबीयत नाई ठीक है, भूखी पियासी यही, जोत जलाए ही ना जाबे। गेहूँ बरी जात है भाई खेतवा में, काटे बिना आए घरा, हैं? आज हम कहि देई थी जाए के काटे, बहुत सुन लेन इनके 9 दिन नवरातम। ए मटका, मटकी, आज अगर ये ना जाई ना, तो इनके भद्दरा उतार के राखब हम। का बा अम्मा, काहे के बोलावत यहाँ? एक बात बतावा, अब के केवल पूजे पाठ से पेट भरे, हैं? कुल गेहूँ लरान जात है, पियरा सब लराई गए, अको कटत ना है। 9 दिन के नवरातम भूखिया बहाना ले बैठी है, कहियो काट जाओ, कहियो ना जातू। पूरे गाँव के मेहरुए काट कूट के अपन धई लेती हैं। तोहार तो भूखी पियासी में लागी है। न जानी तुहे का माता रानी देह देती हैं और सबका नाई देती हैं। ए अम्मा, ऐसा ना कहा, पाप परत है। काव नाई देती हैं। सुख के एक रोटी मिलत है, हो सकत है यहू से बदतर जिंदगी लिखी रही हुए। हैं? चैन से खात ही, रोग बीमारी नाई न करत धरत ही, और का देई है माता रानी? ऐसा ना कहा। अब आ जाए नवमी, आज हम कन्या पूज लेबे तब जाबे, काली से चली जाबे, काट देबे और 2-3 दिन में कट जाए, ज्यादा ना परेशान हो। आज और माफ कर दे बस। फिर वह आइगा 9 दिन के नवरातम वाला हाल है। हमरे ई ना समझ में आवत है कि तू का चाहत यह कि अब के गेहूँ वहूँ ना आवे घर का। तोहार जब देखा जब चैत में नवरातम के होइ जात है, कुआर में नवरातम के होइ जात, हमार आधा अनाज वही खेते में रह जात है। रुपया लगावा, पैसा लगावा, भर्ती लगावा, सब बेकार होइ जात है। ई कवन सहूर है? अम्मा, ऐसा ना कहा, बहुत मुश्किल से तो 9 दिन के हम राखी पाई थे। कौनो मेर जुटाए के पूजा पाठ करी था। यह ताना उलाहना देबू माता रानी का नीक ना लागे। काल से कहा तो वही काल से आज कन्या पूज ले, काल से जाबे। कन्या पूजन करब बहुत जरूरी है अम्मा। नहीं तो व्रत का कौनो मतलब ना होता। जब कन्या पूजन और विसर्जन कई दे, तब जाए के व्रत के फल मिलत है, नहीं, नहीं मिलता है। जा गोहूँ वहूँ कटाई ले, ओकरे बाद जब कबो जुरे जुहाए तो कई दिहू कन्या पूजन, ना अगले नवरातम में एक साथे दूनों के कई दिहू। हमार गोहूँ का नुकसान हुआ था, हम बर्दाश्त ना कर सके। अरे ना अम्मा, ऐसा ना कहा, ऐसा ना होता है, अनसहन हो जाए, माता रानी रिसियाए जइहैं, फिर हमरे रहे का कौन फायदा होए? 9 दिन इतना मेहनत कइके हम भूखी प्यासी रहेन, हैं? हम कुछ ना जानित, हम जात ही, तू हंसिया लेके पाछे आवा। पहले हमरे गोहूँ कटे, तब जब समय मिले तो होए कन्या पूजन, ना, ना मिले, ना होए। माता रानी कहा थी करम करा, कौनो जरूरी ना ना पूजे पाठ करा, बिना कर्म के कुछ ना मिले। चलो। अब का करी बहिनी हम, हमार बूढ़ा तो जिद पाड़ गया हाँ कि जा गोहूँ काटा, गोहूँ काटा, पियरा काटा। अब ना जाबे तब बूढ़ा रिसियाए जइहैं, और अगर चली जाई तो हमार कन्या पूजन न हो पाए। हियाँ से बिगहन दूर खेत है, जाबे घंटन वहरी लाग जात है, और अवइन जाए में फिर का 1 घंटा काटब, फिर आउब, फिर से नहाब धोब। अब हम ना जाबे आज, चाहे जवन गारी दे, चाहे रिसियाए, चाहे मारे, हम आज कन्या पूजन कइके रहबे, ये जौन मर्जी तवन करें। हाँ, नहीं तो बहुत ज्यादा हम दुखी होइ गए ही। हाँ, आओ भवानी मोरे अंगना, कब से रहिया निहारी, आवा भवानी मोरे अंगना, कब से रहिया निहारी, पूजा पाठ कुछ जानित नाही, बचपन बितल मैया भइलौ सयानी, पूजा पाठ कुछ जानित नाही, बचपन बीतल मैया भइलौ सयानी। माई माई, अरे माई माई रटे लागी रसना, कब से रहिया निहारूं, आओ भवानी मोरे अंगना, कब से रहिया निहारूं। रोल नंबर। पान चढ़े, फूल चढ़े, चढ़े बेल पतिया, घियना के दियना जले सारी रतिया। पान चढ़े, फूल चढ़े, चढ़े बेल पतिया, घियना के दियना जले सारी रतिया। कोई नहीं पूरा करो मैया सपना, कब से रहिया निहारूं। पूरा करो मैया सपना, कब से रहिया निहारूं। आओ भवानी मोरे अंगना, कब से रहिया निहारूं। आओ भवानी मोरे अंगना, कब से रहिया निहारूं। तुम्हरे चरण पग का हमका सहारा, सगरो जहान माई शक्ति से हारा। तुम्हरे चरण पग का हमको सहारा, सारा जहान माई शक्ति से हारा। कोई नहीं मैया अपना, कब से रहिया निहारूं। आओ भवानी मोरे अंगना, कब से रहिया निहारूं। अब हमरे सामने धर्म संकट माता रानी खड़ा होइगा है। हम समझ नाय पावत हई। अगर सास के कहा न करी, तो वह रिसियाए जइहैं, और पूजा पाठ न करी माता रानी, तो हमार पूजा अधूरी रह जाए। सब कहत है घर के माँ खुश रहे, तबे मंदिर के माँ खुश होत है। हमार बूढ़ा एका काहे ना समझत यहाँ कि हमार पतोहिया अतरा दिन से पूजा पाठ कीस तो ओके पूर हो जाए दी। ये भगवान भगवती से ना डराती, तनिको इनके डर ना है। हम का बताई, हम बहुत परेशान है। हम झिनकू बप्पा से लाव कहि के देखी का कहत है वह। ए झिनकू बप्पा, झिनकू बप्पा, एक तो ये आदमी के आँखी नाई खुलत, 24 घंटा करे नींदे चढ़ी रहत। जब घरे 8 बजे रात के सोई गए और सबेरे के 8 बजे जात हैं। अबहीं हमरे न हवन के सामान आए बा, न फूल पान आए बा। हम कथा से पूजा पाठ कइ लेब, कथा कन्या खवाए लेबे। अब बूढ़ा अलगे झगड़ा ठाने आ कि चला गोहूँ काटे। हम कुछ नाय समझ पावत ही कि हम काव करी। आ ये सोए के नाय उठत हैं, इनके आँखी नाय खुलत ही। हम बहुत दुखी ही, माता रानी कुछ रास्ता देखावा। कहो तू दिन रात सोते रहत है, तू का कौनो घर के हाल खबर ही नाय रहत। हमरे कुछ नाय समझ में आवत है कि हम काव कई डारी। आज रामनवमी आए, आ हम्मे पूजा पाठ करे का है, कन्या पूजे का है। तू का कुछ नाय जनाते, तू सोते रहत है हर घड़ी। अम्मा अलगे रिसियात यहाँ कि गोहूँ ना काटा जात है, हमरे कोई गोहूँ कटैया नाय है। ई बात तो ठीक नाय है। तू काहे रोवत है? तू काहे परेशान होत है? चैत रामनवमी है, तू का लइके चलत ही हम अयोध्या नहवावे। चला, अयोध्या नहाए के आई दोनों जने। आखिर तू हमार पूरी बतिया काहे ना सुनते? हम ही कहत रहन कि आज नवमी है, मानी थी राम चैत नवमी है, राम जी का जन्म है, वो अलग बात है। लेकिन जौन 9 दिन नवरतमा भूखी रहन, ओके हवन वन न करवइबा, ओके कन्या वन्या न पूजी जाए। हमरे कुछ अब समझ में ना आवे। अम्मा जिद पानी यहाँ कि जा गोहूँ काटा, तब आयु तो टाइम बचे तो क्यों ना अगले साल कन्या पूजन कियो। तू बहाना करत हू हर साल, कटनी पिटनी से पहले तू नवरातम बनाए के बैठ जात हू। अरे तो तू काहे के परेशान है? तू ना जा गोहूँ काटे, काल ही जाऊ, परौं जाऊ, हम चलबे साथे कटावे, और काव कइ दी तोहरे लिए? कहे दे उनका, बहुत करिहें, रिसियइहें, चिल्लइहें, चिल्लाए दिहू, तू ना बोलियो, झगड़ा ना कियो, तोहार नवरातम पार होइ जाए। फिर वह बात यह, तू पूरी बतिया काहे ना समझता? हम ओपन आए लड़े झगड़े जाते, हम 9 दिन भूखी प्यासी रहें तो हम गुस्सा करके आपन बर्तन खराब करबे। लेकिन एक बात बतावा, हवनिया न होए, कन्यावा न पूजबे, कुछ हुआ है घरा में, ना तो हवन सामग्री है, ना पान है, ना सुपारी है, ना ही घर में रिफाइंड है, ना घिउ चुकी गा, दिया जलाओ जलाओ, बहुत सारी सूजी आए, बहुत सारा सामान है, ले आवे के बतासा, घिउ दूध तो चला घरे ना है, दही, ई सब हम इकट्ठा करके धई ले, तुलसी के पाती वाती, पल्लव वल्लव, कपूरो चुकी गए, लवांग आए, सब इलायची आए। अब ई सब जाए के ले आवा, तब तो कई लेबे। ओए, अब तो हमहू जानत ही, बोलत ही, बोले दे, हम उनके बोले के नाय उ कहे ही। अच्छा, तो लावा, रुपया लावा, झुआरा लावा। अब्बे हम 15 मिनट में चौराहा पर से लेहे सब आई थी, कवन बहुत बड़ी चीज है। आजकल तो चुनरी, बतासा, लवंग, ई सब हर जगह मिलत ही पान। नवरातम चलत है, तो पूजन सामग्री सबके दुकानी पर अवेलेबल है। अब्बे हम लेके आई थी, सब रखे हैं आजकल तो। अब हम रुपया देबे, हम ही रुपया देब तो तू ले अइबे? ई कौनो बात याटे? हम एको रुपया कमाई के देत है, कुल तो अम्मा का देत है, खेते में लगावत है, हम कहाँ से लाई दे दी? 200 रुपया नैहरे पाए रहन बर विदाई, तब वहाँ मांग ले गया तू 100-100 कई के, डीजल का नाई है, डीजल नाई है। जा अपन जहाँ धरे हो हुआँ से ले आवा, हम एको रुपया नाई दिहे है। अपने माई का देत है तो उनसे मांगा या अपना लेके आवा। अब मर्दे का सिखवे में लाग गई है कि हम आज न जावे, यही सुने ले हम। तब पैसवा तो हमरे लगा नाई है, कहाँ से ले आई? अब बिना केहू ना गुजारा है, तो बतावा काव करी, गोहूँ वहूँ बेच के ले आई, कैसे ले आई? कमा कमाए अम्मा का देत है तो अम्मा से मांग ले, का पूजा पाठ का न दई है? ए, होश में बोली, कमाए कमाए दियत है, जवन दियत है ओका खेते बारी में नहीं सब में घरे में लगाई देत है, कहूँ गाड़े नाई धरे ही। अब केस रुपया, अब केथक रुपया के जरूरत पड़ी है? जब हमरे घर का टहलियो न करा, हमार गहुओ चाउर न काटे जा, तो हम का करे एक ताए तोहरे ऊपर रुपया खर्च करबे? ए अम्मा, आज हवनिया कई ले दा, कन्नवा पूज ले दा, फिर हम चली जाबे खेतवा का। ऐसा ना है कि ना जाबे। ई कहत रहन कि अम्मा हो, कुछ रुपया दे दे तू झिनकू बप्पा का, तो ले उते होमिया ओमिया का सामानवा। होइ जात है पूजवा पठवा पूर होइ जात है, जैसे 9 दिन निकाल लइहन, ऐसे सफल होइ जात है हमार। हमरे कौन रुपया धरी बा, हम खजाना गाड़े धरे ही? पूजा पाठ तू करतिया, माता रानी तोहार भंडार भरतिया। हाँ, हमरे नोट धरा है, हमरे कुछो नाहीं है, हम कुछो ना दे पाइबे। जब दोनों परानी हमारे खेती किसानी काम लटकाए हैं, तो हमरे रुपया नाहीं है तोहरे सबके खातिर, हम ना दे पाइब रुपया उपया। करा होम या चाहे ना करा। अरे अम्मा, तै पगलान वगलान, ये पूजा पाठ खातिर काहे का इतना उके, काहे नाइन रुपयवा? पेंशन तोहार आवे, हम अलगे तुहे देई, खेती में के अनाज बिके ओका तू अलगे धरा, और कहा तू रुपया नाहीं है। अरे सागे सब्जी का ना द्या तो समझो में आवत है, चला कौनो मेर में नहीं खाए ले, लेकिन देवी भगवती से तो डरा, तब तो द्या। हमें अपन खेती प्यारी है, हम कर्म पर भरोसा रखी थी, पूजा पाठ मनाए रखे। जब हम खेतिया काट के लउबे, अनजवा सिरजे रहब, तब रुपयवा हमरे आए। हम जाते ही ना, हमरे रुपया न पैसा, हमार गेहूं कटा मिले चाहिए हमें, बस हम और कुछ ना जाने। अब का होए, कहाँ से ले आई? कन्या पूजन का टाइम 12 बजे तक का है, अब कैसे करी, हमरे समझ ना आवत। ए जी, यही खातिर कही थी कि जैसे 15,000 पावत आहा तो 2,000 हमहू का दे जा, हमहू धरे रहबे, हौके बौके कामे तब आए हारी बीमारी। हमार जब तबीयत खराब है तब यह अम्मा किही, हमें एको रुपया ना दी, हमरे घर से रुपया आए है भाई लइके, हमार तो दवाई पानी भा। अब आज हमें नवरातम के खर्चा देख भा, तबो अम्मा यह किही। अब बतावा, तुहे इतने के बादो ना जनाता कि 1,000-2,000 माना तोहरे खर्च हो जाता खेती बाड़ी होत। हमहू का 1,000-1,500 दे जात, हर महीना के बटोरे धरे रही, कौनो जरूरत ही पड़े तो देई ना तू का। हाँ, जरूर, अब आगे से हम यह बात का ध्यान राखब। हम अब चेत गएन कि अगर हम तोहें रुपया ना दे देबे तो हमार काम हो जाओ करे, ना अम्मा हमें हर टहल का नचावत ही। लेकिन आज वाला काम कैसे नहीं करे? लाओ तू झोरा, हम जाई बनिया से कही, हुआ सकत है दइन दे उधार उधार। ए जी, नाही, तू ना जा। आज सबेरे सबेरे कोई उधार ना दे। वहू सबे टाइम से देत हैं उधार, 12 बजे के बाद देत हैं। ऐसे ना देते, कहा थे हमार बोहनी ना भा। ए लिए तो रुका, हम ललका दखिनहा का फोन कइके देखी, हो सकत है कइन दे मदद हमार। हेलो, अरे बहिनी ललका, हाँ बड़की जिज्जी बोलत है। जिज्जी जय माता दी। नंबरवा तो तोहार सेव किहे ही जिज्जी। होइगा तोहार हमरो कन्या पूजन, बतायो ना, नहीं तो हम कुल टहल वहल कराए लेत, कुछ मदद कराए देत, 9 दिन का भूखी पियासी है। जय माता दी बहिनी, माता रानी तुमका सुहागन बनाए रहे, तोहार लाल अमर होए। अब कहाँ होइगा कन्या पूजन ललका? अब अम्मा हमरे खुदे झगड़ा मचाए दिया, गेहूं काटे जा, हम आज ना जाबे, हम नहाए धोए चुकी है, और वैसे हमें कन्या पूजे के होम ही करे के 9 दिन के। तो एक चीज कहवैया रहे तुमसे, हमार तनिक मदद कइ देतू। जैसे जनबे करत हू कि हमरे झिनकू के बप्पा एक्को रुपया अब नाय देते हमका, अपनो नाय रखते, कुली अम्मा के दे देते, अम्मा रिसियान ही। तो होम सामग्री वग्री मना कइ दिही, ला दिए का रुपया के हम ना मंगइबे। करा चाहे जिन करब, हम कैसे करी, हमार बरतवे अधूरा रह जाए। जानत यह कि 9 दिन के बरत में हवन बहुत जरूरी होत है। यह दिन आइगा है कि अब चली हम कर्जा मांगी तो होमी के सामान ले आई। अम्मा तो हमार बढ़िया हमका लाइन पर लगाई। अरे जीजी, कवन बात करत यह? होमी के कतना पैसा चाही तूका? हम अब्बे जुरते देई थी, पेटीएम कइ दी भाई साहेब वाले पर। हम आवत ही, तू परेशान न हो। केतना पैसा पेटीएम कइ दी, बताए दे। दुआरवा बहारी लेई, तो हमहू दखिनहा आइत है। पूजा पाठ में तोहरे भाग लेबे हम। होमिया हमहू कइ देई, सोचत ही तोहरे सथवे। कन्यावा में हम बनवाए चुनवाए देबे, खवाए पियाए देब, तू परेशान ना हुआ, 9 दिन के भूखी पियासी, इतना काम कैसे करबू? हम आवत ही बहिन। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। कहो, केतना पैसा मांग लेई होमिया के समनवा का कन्यावा में जौन लागे चुंदरिया उंदरिया? 1500 मांग ले, 1500 लगभग लागे, जवन बच जाए तो लौटाए दीन जाए। बहिनी, 1200-1500 जवन होए, वह पेटीएम कइ दे भाई साहब वाला पेटीएम, जानत हू ना, तोहार लड़कवा बीमार रहा तो भाई साहब नंबरवा सेव किहे रहे तोहरे मा, पेटीएम मा। जिज्जी, 1000 रुपया हम देत ही, 1000 देत ही दखिनहा कहत यहाँ, यहीं बैठी यहाँ। और तू करा कन्या पूजन हमन, हमरे सब भाग लइ लेबे, तनी माता रानी हमरे सबका पुण्य दइ देइहैं, हमरे सबसे उपास ना रहा जात है तो। हम आवत ही घरे, भाई साहब से कहि दा अपन मोबाइल देखे, हम पेटीएम पहुँचत है। ठीक है बहिनी, हे हो, अपन पेटीएम देखा, आइगा, जा समनवा ले आवा तू। रखत है बहिनी, अब्बे जब आ जाए समनवा तब बलाई। हाँ, हाँ, हम दुइ जनी नहाए नहाए आवत यही, तो जिज्जी परेशान न होए। का का लावे क ई बताए जा। एक हवन सामग्री लइ लेहा, काला तिल लइ लेहा, बतासा लइ लेहा, लवंग लइ लेहा, इलायची लइ लेहा, सुपारी लइ लेहा, चुंदरी और सूखा नरियर और कन्या के माथे पर बांधे वाला चुंदरी लइ लेहा, पट्टी ये सब जौने जय माता दी लिखा रहत है और उ लइ लेहा, सूजी लइ लेहा, फर्च चीनी लइ लेहा और हवन सामग्री में और जौन कुछ उनसे पंडित जी से कहि द्या लइ लेहा, आधा किलो घिउ लइ लेहा, माता रानी के पुड़िया कथम छने और हवनियो में लागे, दीपकवो जले। कलिए चुकी गा घिया ना, काल से कौनो मेर बाती बाती काँच काँच के तब जलावत ही। और जा जल्दी जा, वह सब आवत ही। माता रानी हमार सुनि लिही, मैया मोरी, नहीं जाने रहन कि अब के तो हमार ऐसन जाए नवरातम। का हो बड़की जिज्जी, का करे क है? चला बताओ, टहलिया हम सब बनाए चनाए के सब फिट कइ दे, काम धाम का है? हाँ, हाँ, जिज्जी, बताओ का करे क है? हमरे सबे कुछ भागीदार होइ जाई तोहरे पूजा पाठ में, कुछ हमरे सबे का माता रानी निहारि ले अपने कृपा दृष्टि से। अरे मोर बहिनी लोग, तू भगवान बन के समझ ला, माता रानी के रूप में हमार मदद कइ दिहू। आज हम बहुत निराश होइ गए रहन है। दखिनहा ललका, हमरे 1 रुपया ना आए रही, हमार हवन रुकी जात रही। मैया मोरी, काव बन के हमार सहायता किही हम ना जानी। तू दुइ जनी एक्के आखर मांगे हमार मदद कइ दू। बूढ़ा इनकार कइ गे रही। हम कहे सबेरे के टाइम आए, बनिया उधार ना दे। जैसे हमरे हुए नैहरे वैहरे पउबे, थोर थोर कइ के हम तोहे दइ देबे। नाहीं अब की झिनकू बप्पा कहत हैं कि तू का 1000-1500 जरूर महीना में देहे जाबे। कहे से अम्मा तो ऐन मौके पे धोखा दइ दी। तो चिंता न करत जायु बहिनी, हम जब तनख्वाह मिले इनके तबे कहबे। कहे से तोहार कर्जवा जानत है ना, उन्हीं के खतवा में गया है कि कर्जा लिहे यहाँ, तो निराश न होई बहिनी मोर। अरे बड़की जिज्जी, तू लौटावे का ना सोचू, उ रुपया हम जानिला कि माता रानी के नाम पर दान किहे ही। जानो मंदिर में देहे, ओके पूजवे पठवत करबू, कौनो तू पहिरबू अड़बू तो ना ना, और खाबू पहिरबू ओके। तो ओका हमरे तरफ से अपने ओथा में सेवा में ना जानियो, माता रानी के नाम पर हम दान देहे ही। अरे मोर जीजी, तू अतरा पुण्य के काम किहू, 9 दिन आपन काया जलायु, भूखी पियासी रहू। और एक हम ही कि भूखी नाय उपासे नाय रह पाई तो कम से कम तोहार मदद कइ देहन। ये ले मोर जीजी निराश ना हुआ तू, ओका लौटा उठावे के ना सोचा। चला बतावा कन्या के खाब तब तक बनई, और बड़े जने जब तक आवत हैं सामान लेके। हाँ, हाँ, बड़की जीजी, हम उ पैसा देहे ही, ले खातिर ना है, दान किहे ही, माता रानी के जाना होमी में देहे ही। और होमिया हमरे सब कइ देबे, तनी पाप कट जाए, हमरे सब का बैठाए लू बड़की जीजी। और तब तक चला खबवा बनावा जाए तीनों जनी। ई तो कहा हमार देवरानी रखे रही, हमार देवरे तरह पागल नहीं है कि कुल बूढ़ा के हाथे पर धई दे। वह कुछ पैसा अपने मेहररुओ का देहे जात है, तो मेहरारू के पैसा बुरा ना मानत जाया, हौके मौके मेहररुए के पैसा काम में आवत है। हमरे एक जने का आज आँख खुली कि अपने मेहरारू का ना दिए का नतीजा। आज हमार लाज बचाए लिही, वह गौनैया के निहाल। अम्बे मैया दुर्गे मैया लाज की बचैया हो, अम्बे मैया दुर्गे मैया लाज के बचैया। तोहरे शक्ति का हम सत सत प्रणाम करी थी मोर मैया, कि जब तोहार कृपा दृष्टि होए तो केहू केतनो बिगाड़े में लागे, नाई बिगड़त। हे मोरी माता, ई बात न सोचू कि अपने सास के कहा नाई मानेन। हमार जीव, हमार व्रत पूर हो जाए, हम जरूर उनके कहा मानब। आप सबका हमार वीडियो कैसा लगा, हमार देवरानिन के मदद कैसी लगी, कमेंट में जरूर बताइए।